ओके बाद में देखा, र, स, रस। रस। न, र, नर। नर। क, ल, कल। क, ल, कल। क, र, कर। क, र, कर। हंसत हा, हंसत हा। अच्छा, ये बताओ, पढ़ाई काहे नहीं आज गया? काहे नहीं गए पढ़े आज? हैं? काहे नहीं गए पढ़े? सबे डरवावत रहन कि भेड़िया आवा है। भेड़िया आवा है? भेड़िया के ताई डरात हुआ है? दांत काढ़त है। हाँ, सबही कहत है खाए ले, हैं? मतलब खाए ले तो इतनी डर लागत है। अच्छा, तो मतलब कि हमरे आवे के पहिले तू सबही सोचू कि चलते ही हम बढ़िया छते पे बैठ के पढ़बे, कि जौने का कहत हैं पापा आवन तो मतलब कि पूछे उछे ना आए। बहुत तगड़ा दिमाग सबही लगाए रहू हैं। भेड़िया नाही, सियार आवा है तुमका सबका। हंसत हा भाई, अबे हंसत हा, दांत काढ़े हा, पढ़े लिखे के ना कहा, दांत काढ़े हैं, उठाई डंडवा। चुप, मुंह बंद कर पहले। बताई का बा, का बाटे? मामा। ए गोलुआ, ई का बताओ, का बा ई? का बा बताओ? तबला, तबला। ये तो सारे भ्रम में चल गए। लिखाए में सबही फटाफट, फटाफट कापी भर के धइ देहा। 50-50 रुपया कापी आवत है, 20-20 रुपया, 50-50 रुपया के। लेकिन आवत जात एक अक्षर नहीं। देखा, अब हम पढ़ाई तोहें सबका ढंग से। मात मात दिमाग दुरुस्त कर दिया तोहार सबके। खाली खाए के चाही भर भर थरिया। या देखा, यहाँ भरे के बना है। हाँ। एका भरे के रहत है। भर लीत है। भर लियत है ना? हाँ। अच्छा, चला, हम जौन पूछी, ओका बतावा। हाँ, हाँ। ई कौन अक्षर है? ई? हाँ, ई वाला। कौन अक्षर है? अबहीं आवत नहीं, रा। तू बताओ, ई, रुक जा, सृष्टि बताई आपकी। ई कौन अक्षर है, ई वाला? पा। पा है ना? हाँ, चलो, तुम्हें आवता है, मतलब कुछ आवता है तुम्हें। ABCD आदि है? ABCD सुनाओ तू पहले। A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z। Y Z। मतलब कि रटंत विद्या है कि मतलब कि अक्षरवा पहचाना, तो ही बतावा। अक्षर पहचान लेबो? हाँ। एमा ना हो ABCD ना? अच्छा, एमा ना आया है। चला पढ़ के बताओ, ये का है लिखा है? का, क बड़ा बड़ा ना, कान। कान। गोलू, ई का है? बताओ, ई का है? माँ से मछली। माँ से मछली, यानी कि माँ है। हाँ, थोड़ा थोड़ा आवत है, लेकिन लिखाई से ज्यादा पढ़ाई पे ध्यान दिया करा, ठीक है? हाँ, लिखाई से ज्यादा पढ़ाई पे ध्यान दिया करा। अब भेड़िया, बकरी, सियार, ये सब नहीं ना आवा तो सबही पढ़ाई छोड़ देवा। और दोनों टाइम सुबेरे 5 बजे उठे का है, 1 घंटा पढ़े का है, 5 बजे से 6 बजे तक। ओके बाद नहाए धोए के, फ्रेश होए के, तो स्कूल जाए का है। और चाहे खाया और चाहे बिना खाए चला जाए, लेकिन स्कूल जाए का है, ठीक? और दोनों टाइम हियाँ पढ़े का है। और जौन ना आए, हमसे बार बार पूछा करा। हाँ, हाँ। ले, ठीक है, पढ़ा, दोनों जने पढ़ा। हाँ, दोनों जने पढ़ा, हम जाई घूम ही आई कहूँ जब तक, किंचा टहरी आई अब, ठीक है? और अनुवाद कर्या ना बिल्कुल दोनों जने। ठीक है? हाँ, पढ़ा दोनों जने। निकला जल्दी घरवा से बहरवा हो, गौवा में बिकाया बछुड़ी। ये ला चूड़ी। का आई होता है? ये यहाँ का लिखा है? हैं? गाना होता है? एमा गाना लिखा है? गाना लिखा है कि का कहते, वो लिखा बाटा यहाँ पर, पठन अभ्यास 10, कोमल बगीचे में खेलने गई, खेलते खेलते देर हो गई। कबीर ने कहा, अब घर चलते हैं। तो यहाँ गाना दुइनो जने गावत हैं, गाना गावत हैं। हाँ, मतलब कि एक्को मिनट का लगे से हटा नहीं कि तुरंत गाना शुरू। मार त मार दिमाग खराब कर दिया तोहार सबके। ठीक से पढ़ा है का? क्या लिखा है? आसमान में काले काले बादल आए, बादल गरजने लगे, अचानक पानी बरसने लगा, नीता नाचने लगी। ऐसे पढ़ा बढ़िया। देखा था, लिखा है, आज हमारे घर में जलेबी आई है, जलेबी गर्मा गर्म है, सब जलेबी खाने में मगन है। बढ़िया बढ़िया लिखा है, ऐसे पढ़ा करा। ठीक है? हाँ, जात ही, और गाना वाना ना होए के चाही। ठीक। ये क्या? ले ला पुदीना, ले ला पुदीना, ले ला पुदीना। कावा होता है? कावा है? कहाँ पुदीना? कहाँ पुदीना? पुदीना कहाँ आएगा है? एमा है कहूँ पुदीना? हैं? ले ला पुदीना। मार तो मार, दिमाग खराब कर दिया सबके। ले ला पुदीना, कहाँ है ना ले ला पुदीना? या? बादल पर चील, बाबा का चरखा, यहाँ का लिखा है? पढ़त यहाँ ले ला पुदीना। राधे राधे। राजधानी चैनल को सब्सक्राइब, शेयर जरूर करें। धन्यवाद।